हाँ भइया, अस है कि मसाला मा पानी जब डारो, जब तोहरे दुआरे पे हम पहुँच जावे तब डारो, काहे से पानी ओमहन जो डार देबो, ना समय से पहुँच जाए तो मसालो बेकार होइ जाए। का हो मिस्त्री? हाँ महाराज। का उन्होंने खाली हो? अब खाली है ये हन ऐसे। करा हमरो बनावे रहा, बना देते। तो बनाए देवे, ओमन का है? कै रुपया दिहाड़ी? हमार काम है। कै रुपया दिहाड़ी? 700 रुपया दिहाड़ी है। हाँ? 700 रुपया। 700? हाँ। हाँ, और कौन खर्चा लागे? और ऐसा है कि सबेरे जब पहुँचे तोहरे दुआरे पर, हाँ। तो चाय दिए के परे। अच्छा। और बढ़िया घिउ के पराठा आलू भर के बनवा के। हाँ। और बीड़ी, माचिस, अच्छा। तीनों टाइम चाय। हाँ। और अगर संझा के जाए लागब, अगर गोड़ अगर पिरात है, हाँ, तो वो मिले के। तो तुम्हें सब मिले के। अच्छा। हाँ। अरे रहा बढ़िया बात है का डंडा, मार के गणिया गणिया काट डाला। तू मिस्त्री आओ तो। तू मिस्त्री आओ, अतना व्यवस्था लेबो तब काम करबो। जौन मार मार कर वो हो जाबो। तू का जानो महाराज, हाँ। मिस्त्रीन का बहुत कचरदुम है, चिरौरी करत हैं, तेल लगावत हैं कोटुअरी में धरे, आओ हमारे यहाँ चला। मिस्त्री हुआँ रोडो पर है, सब जितना मन का उतना बनाए लो। हाँ। हाँ, लड़ाऊ ना बनबो। तू घर बनवाए पहले। हाँ, ना जौन ठाका मारे मुँह।